हम तोका बार बार समझाइत है बेटवा, बार बार समझाइत है। अब आज, अब ई पहली और आखिरी बार हमार समझाइब, समझ लियो। अब हम ना तुहें समझाइब। सात सात बिटिये दादा तोर हड्डी मांस खून कुल चूसी डरिहैं, तोरे काहे अकिलिया नाहीं आवत है, हैं? ए अम्मा, त जौन कहत ही जौन हम समझित है, लेकिन त बिटियन जात अब देखे दरिया के लागत है, किन किन बाटिन कुल। तै समझते काहे नाहीं दादा बैल बुद्धिया, हैं? देख, छोटके के मझिलके के बेटवा हिन, हैं? बेटवा हिन, उनका कहूँ बियाह कइके पठवे के नाहीं बाय, दुलहिन लइके अइहैं। मांग करिहैं, दान दहेज पइहैं मुँह मांगा, समझेव? आ तोरे सात बिटिया ही, जिनगिया भर कमाबे, खवइबे, पियइबे, पढ़इबे, लिखइबे, जवान होइहैं, शादी ब्याह करबो, झउआ झउआ भर दहेज देबो, फॉर्चूनर मांगी केउ, फॉर्चूनर मांगी केउ, चार चक्का, दुई चक्का, तीन चक्का, कहाँ से लइबो? अउ एक दुई जनी के नाहीं, सात जनी के दिए का है। कहित है तोर खुनवा चूसी डरिहैं, चूसी। अउ सबसे खास बात, खास बात ई बा कि बेटवा होतिन त घरे रहतिन, अब बियाह कइ देबो, चली चली जइहैं कुल, सारा कमाई गरद होइ जाई, जानो, कुछ दमड़ी रह न जाई लगे। अब जब बुढ़ौतिया आई बाबू तब कई सोचाओ, हाँ, कैसे एक रोटी मंगबा, कुल जइहैं अपन घर बसाई लीहैं, तुहैं केउ ना होई, वहीं परा खटिया पर कखबो, कखबो हम बताए दीत है। अउ एक दुई होतिन त तोका मोहातिन, मोहातिन काहे से कि तोरे धन जायदाद खरती। सोचतिन कि हम्मे नवासा मिली। अब सात जनी ही सोचिहैं, हम्मे मिली कि वन्है मिली कि वन्है मिली कि वन्है मिली। यही नाता केउ ना तोरे किनरइहैं, केउ ना किनरइहैं। हाँ रे माई, बतिया त सही कहे, हमरे समझ मा आवे लाग, कुछ कुछ आवे लाग समझ मा। त उहै कहित ही कि छोड़ सात आठ के झमेला, आ त दूसर शादी बियाह रचाए ले, जाने एक ठो बेटवा होइ जाई, तोर जिंदगी संवर जाई, हमरो जीव जुड़ाए जाई। हाँ? आही रे मोरी माइया, तो दखिनहियन के सातो बिटिया के बतिया करत ही बूढ़ा, एतना देर से मेर घुमाए फिराए के समझावत ही, अबहीं का हमरे समझ मा आए ददई, ई छोटकनू का दूसर बियाह करावा चाहत ही दादा, सात सात बिटिया कहाँ जइहैं रे मोरी मइया? तब बताओ, बताओ का समझे बेटवा? हम त कही थी ना कि जैसे दूधे में परी रहत ही मछिया निकार के बहाइ दिया था, आ दूधवा गटक जात था, वही मेर का ई दखिनहिया आ सातो बिटियवन का निकार बहाओ घर से, बहाओ। तै ठीक कहे माई, ठीक कहे, जौलिक कमाइत है, जौलिक लुटाइत है, आ कुल खुश हिन, अपने घरे चली जइहैं, सही हमार सदगत होई। आवै दियो, आवै दियो, देखो हम का करित है। ए जी, तनी सुनाई। वाह लियो, आइ गई महारानी लेड़ी बूची लइके। साल भरे मा दुई बच्चा दियत ही, देख ले तनी कायन का कलाकारी। रे मोरी मैया, ऐसन काहे बोलत हू अम्मा? आ, ई बिटियन का हमको अंत थोड़ी ना लाने, तोहरा ही लड़का के बिटिया हुए। ए जी, तू काहे कुछ नहीं बोलते, चुप मारे बैठा हो? हाँ? तहरे टेमा का डोले के गहन ना, कपड़ा खरीदन है, पैसवा निकाल के। त सातो जनी खट्टी खरीदन ना, एक जनी के नाई नपवा दे पान, वे भी सोती हैं। त छह जनी के कपड़ा ले गए ना, नपायन है दर्जी की, हाँ। मिटाई से बेटवा तोका, मिटाई से टेमवा पकड़ाई दिया दा, का पकड़ाई दिया दा, तोका कंगाल कई दिया ई। दादा रे दादा, बुढ़िया चाभी भरिस, चाभी भरिस, अब गुड्डा वही से ही नाची। दखिनाही के लागत है भर सनिच्चर सवार। हे पापा, हमले तब फुलकी खाएन है, आ टिकिया खाएन है, आ गोलगप्पा खाएन है, आ आइसक्रीम खाएन है, आ मम्मी चाउमीन खाएन, चाउमीन। हम तो अनार का जूस पियन है, मौसम्मी का जूस, अनानास का जूस पियन है। हम का कुल नाई खाइत, हम बढ़िया चीज खाइत पीत है, जौन शरीर में ताकत दिए। आ हम तो लत्ती पियन है, एक काजू बादाम तेज पियन है, 500 रुपया के सामान पियन है। हम तो मिठाई खान है, मिठाई जलेबी खान है, आ काजू कतली खान है, आ तियना खान है, खूब मजा आए, लो लगनिया खूब मजा आए। हे मोरी मैया, ये वैसे ही गुस्सैल देखात है, ये चुरैलिया हमरे और आग लगावत ही। आही रे मोरी मैया, ये कुल तनी रछसने बिटिया ही दादा, हमहू के फियल किहे हैं। अतान था पापा, मम्मी होटल मा कैलेन, पलिया पलिया खाना खाएनी। हाँ, तेल कुल्ले पैसा लाग है। नवा नवा, 500 के कलक्का कलक्का नोट देहेनी। हाँ? बस, बस, अब बहुत होइ चुका, हद होइ चुका, हद होइ चुका। अब हम तोहरे सबका बर्दाश्त नाई कर सकते हैं। अब हमरे आँखी के सामने केहू जनी परियो ना, केहू का हम देखा नाई चाहित है। निखर लियो यही लागे, यही लागे निखर लियो हमरे आँखी के सामने से। और एक बात का जाने रहू कि छोड़ दियो घर हमार, चली जाओ सब जनी। हम कचाई गयन, खाता सफा करे गए रही दादा, खाता सफा करे, इतना कपड़ा लत्ता रखे ही, कमाए परा रहत है। जाओ, जाओ कमाए कमाए लाओ सब जनी, और खाओ और पहिरो, और एटीएम हमार हम्मे दियो, खाता हमरे लगे रही, एक पैसा न दिए केहू का। और हे दखिनहा, जाने रहो, आज से हमार तहार कौनो रिश्ता नाई। ए जी, ऐसे काहे कहत हो? अपने कह रहा कि ले लो एटीएम, जाओ खर्चा कर लो, लड़कियन का कपड़ा ले आओ। तब लड़कियन बाजार देखी तो एका खाबे मम्मी, ओका खाबे मम्मी, ये कुल मरे गए तो चारे पाँचे मिली खवाएन, तो दुई मिली का नन का नाई खवाएन, नन कनी हम सोए गए रही। हम कहित है यही लागे चली जाओ, नाई अब्बे सोटा हमार उठी, हमार तहार कौनो रिश्ता नाई, हम तुहें त्यागित बाटे, त्यागित है, ना तोहरे साथ बिटियन से हमें मतलब है, ना तुहसे हमार मतलब है। आज हमार बेटवा समझदार बना है। अरे बहिनी, का करी हम, बेटवा के मुँह है। हम कहित है निखरी लियो यही लागे, और जो फिर हमसे मिले के कोशिश किहियो तो जान लियो हमार मरा मुँह देखबू। हे जी, का कहत है, इतनी बड़ी कसम दिया था। हम का करी? ठीक है, हम तोहरे कसम का लाज रखब। जाई थी मड़ैया पे, जाई थी अपने पाँचों सातों बिटियन का लइके। जब दया आई हमरे ऊपर, हमरे बिटियन के ऊपर, तो चला आयो मिले। मिले कहती हो, हम तोका सपनों मा याद रखा नाई चाहित है। त्याग दिहन तोका, दिल से त्याग दिहन, जाता है। अरे मोरी मैया, ये कैसन फैसला दादा? का जनी का होई गए न, का जनी का होई गए। हम कोनो गलती नाई किहन, तब ये मेर का सजा दी न। हमार बिटिया कहाँ जाए, हम कहाँ जाई? लड़के छिने छिन पर भुखात है, काव खवाई, काव पहराई? न घर न दुआर, घर से निकाल दीन। ये हमें लागत है हमरे बुढ़िया के साजिश है, लेकिन हमारे कौन गलती है? बेटवा अगोरत अगोरत हमारे साथ बिटिया गई तो हम का करी? हे मम्मी, अब कैसे होई गुजारा? हाँ? पाँच जनी पढ़त रहन, दो जनी छोट रही, नाई पढ़ते, कैसे हमरन के पढ़ाई लिखाई कैसे होई मम्मी? का खावा जाई, का पिया जाई? मम्मी, ना रो बिटिया, भाई गुस्सा आए वे, गुस्सा आए कब्बो, उनके भूल का एहसास होई तब ये हमरन का ना ऐसन कसम दे दीन कि हम जायु नाई सकित, जायु नाई सकित। हमार धर्म है, उनके कसम नाई तोड़ सकित। आज दुख है बच्ची, कहियो सुख होई जरूर।